आज कुछ मन कहत है खट्टा खट्टा खाए के। ए ओ, आज कम से कम ले चलता ना, हमें गोलगप्पा खियाए देता ना, बहुत खट्टा खट्टा मन कहत है खाए के। अच्छा, ये रोज रोज बैठे रह खाली गोलगप्पा खाइबे, कुछ कामो धामो करे, खाली बस गोलगप्पा खाई। चला, तोहके गोलगप्पा खियाई, चला, चला। सही में? चला, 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 चला। तू चला, हम आवा पहले। चला। इतनी खुशी मुझे आज तक। अरे भैया, हम तो उतना दूर चला आए, अबू, अबू, खाली अबे खजबे करबू, आवा त। हाँ, हम तो तैयार है, लेकिन तू उधर कस लिया के जाता है? गाड़ी तो वहाँ खड़ी बाटे। उधर गोलगप्पा वाले आए हैं का? चला ठीक, चला। अरे भैया, तोहका भी स्पेशल बुलाए है, आवा हियाँ, आवा खाए ले, केउ देखियो कि नहीं, गाँव दुल्हन हूँ ना, आवा। अच्छा। ए, कहाँ लेके आई है? एको गोलगप्पा लेते खेते में गोलगप्पा वाले रहत हैं, किस तू हमका खेते में लेके आई है? और क्यों तो दिखाते नहीं बारी बगले इधर। चूतिया बनाया तुमको। सात दिन में बैठी रहबू, एक ना काम धाम के। चला चरी काट दे, वहाँ गोलगप्पा खियाऊ। खाए दौड़ी हम बाना गोलगप्पा खाबो, अब खियाई थे। आ काट दे, हला पकड़ा, पकड़ा हंसी के, काटा, चला। ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?